को हो मोटका पतोहू, अबहीं पेजिया धरिया बैठी हो, लइका गयू नाई वनका दियवाए। अब लियो, हे दखिनहिया, तहीं जाते दौड़ के दइ अउते रे। अरे अब कहाँ दखिनहिया लइका जाए, उधार लइका तू आए रहिउ, तो तू ही जाबू दियवाए। यह टकरी भरि का रहा, यह टकरी भरि का लइ जा, दइ दियो। ठीक है दादा, हम ही लइका चली जाब। आ बैठ रे दखिनहिया। अ जिज्जी, बैठा भरा कहाँ मौका है, केका केका लइ चलत हियो, वही हिसाब से तर तैयारी कइली हमरे लोग। ए अम्मा, हमहू क भेज दिए रे भौजी के यहाँ, इनके बहिन के बियाह बा खिल्लो का। अरे अइसन कहत ही जान पर हम जानते नाई है। अरे हमहू जानित है बियाह है। अब देखो केका लइ जइहें, केका नाई लइ जइहें, हम पहले मा काव कहि दी। ए भौजी, अम्मा लइके चले, हाँ, बियाह गौन बहुत दिन होइ गए नाई देखे, ठंडी वाला बियाह हमें देखे का है। कानी काहे रे अम्मा, जाड़ा में अपने लोग के यहाँ बियाह नाई हुआ थाली नहीं? वो कोयली कब आए रहा? चलो बहिनी, तुहू मने हो, देखो भला तुहे नाई लइ जाब। और केका केका लइ जाबू जिज्जी? घरा मा कुल मेहररुआ कहत ही कि पूछ लियो, वही हिसाब से तैयारी करे क ना। ए अम्मा, कोयली क लइ ली? नहीं, वका कहाँ लइ जाबू ढेड़की निकारे ही। ऐसा समा, हाँ? ऐसा समा वका लइ जाए लायक नाई है। लड़का बच्चा पेटे मा बाय, लगहर सगहर लागी जाए तो नाई ठीक है। तोहरे लोग अपान चली जाओ। तब अम्मा सोची था ना कि देखो, दतुला बहिनी रहबे करिहैं, ललकियो रही, दखिनहियो रही, दखिनहिया के जेठनियो रही, पछुआहो रही हैं, और हमरे बड़कुआ बहू रही। आय रे दादा, ई तो पूरा घरा उठाए लइ जाबू तू, मने एक लोटा पानी नाई के दवैया रही। यह ले बुढ़िया छीछ पारिस, कहूँ दादा हमार कैंसिल ना होइ जाए। अरे काहे अम्मा, कोयली रही, मुइली रही, और तीनों बूढ़ा अपना रहबू। तू तो जरूर जाबू घुघटारा। अब हो लियो अम्मा देवे तरन हियार। हमें तो खिल्लो बहिनी स्पेशल फोन कइ के बोलाई है कि तुहें आवे क है। सही रे दखिनहिया, हमरे खिल्लैया तो का फोन बोलाइ लिहिस। हाँ तो और का जिज्जी, कही है कि आया दखिनहा दीदी, तुहें तो आवे क है। हम कहन हाँ, हाँ, आइब काहे नहीं बहिनी। ये अम्मा, देखो कोयली ही मुइली ही, और तीने बूढ़ा घरे रहबू, और मुइली छरिकुआ रहिए बाय, जानबूझ के मुइली का छोड़ जात है। ले तो वो हुक जाइत, लेकिन ओका समझाए बुझाए दिहन है कि देखो तहार बहिन प्रेग्नेंट ही, तो तू अपन सेवा बर्दाश्त करियो, नाहीं तो कल का ताना मरिहैं कि बहिन बहिन के कामे नाई आयन, हुझार के चल दी। तो मने मानी गए बा मुइली। हाँ? अइसन करो ना कि आज हरदिया लागी, तो हरदिया लगावे के रसमवा करे के बाद मा 12 बजे राती का खाए पी के, और अपने बड़के भैया से कहि दियो कि बिलुअरो पर लाइके तोहरे लोग का राती मा छोड़ जइहैं यहाँ। देखो धान कट के दुआरे पा है, अबहीं मसावे के परा है। दुई तीन ठूर पंखा जोड़ जाई और ठावे ठाव पाँच छह जनी मिलके वसाए डारियो। और जौने दिने लावा भूज जाई, फिर राती के पहुँच जायो सब है। अभी कुल कौन अड़ंगा डारियो अम्मा, मजूरे उजूरे ससवाई लेतियो। मने बताओ, अब हमरे बहिन का बियाह बा, अब तू चलो धान वसवाओ, अब रतिये मा भागी वहाँ से हमरे लोग। अरे तो बच्चा बड़ी बड़कावा पतुआ हो तू, तुहें अब जिम्मेदारी समझे का चाही। कौनो बिया जा कही था, देखत हो दयो बाबा घेरे आवत हैं, वहर आलू सालू बोवे का सीजन आवत बा समौ, गाँव भरे को बोए उठा हमरे देखो पीछा है। हमरे घर मा तो पटीदारी होए लागत आपसे मा, ही से कमावा कुल परा रहि जात है दादा। अरे हरदिया का रसमवा जैसा खतम होई, 12 बजे खाए पी के गड़िया मा बैठ के चली आयो, का एतने मा चला जाई, दिना भर वसायो वसायो, तो के नहाए धोए के तर तैयारी के काफी न निकरे दिहो, लावा भूज जाई, बियाह होई, कुल निपका के आयो। और ना हमारा बात माने खुए, तो अपन बहाए बिलाए दियो, का करी घर दुआर। अब जानत हो हमरे तीनों बुढ़िए केतना कह पाइब, 70 साल, 75 साल उमर होई गा है। तो रहे दियो अम्मा, किया कहा था तोहरे लोग का करे का? हम तो कहन है कि मनई मजूर कैली है, लेकिन अब नाई करा चाहती हो। तनी कोत्ते चलो तो दतला बहिनी। आया बहिनी, चलो, लटक गई गिर पर बब्बा। तू आके हिन घुसरी हो, बात पियम बड़ी आगे हो, जाए के अपन तैयारी नाई कर पावत रही। जब जान गई कि फाइनल होई गए भौजी तू लइ जइहैं, तो जाके तैयारी करो ही, घुसर के बात पिया करती बैठ गई। ले, ले, घुसुक गए ना आओ। अरे तनी का हमहू सुन ली अम्मा के बतिया और का। अरे अम्मा का बतिया सुनबू का, अम्मा का बतिया थोड़ा नीक लागी। का कहत है रे दखिनहिया, ऐसे प्लान बनावा जाए, हरदिया के रसमवा खतम होइ जाए, खाए पी के, और बड़के भैया से कह दी कि केहू के बिलियरो से छोड़वाए दी है। अब जिज्जी बाऊ जैसन सोचत तैसन करो, वही धूरी माटी में लपेटी उठो, नहवा कुल खराब होइ जाई, मैल भटी जाई, तो के चलो हर बियाह निपकाओ, 10 जनी हाथ गोड़ वैसे निहरी हैं। इहे बतिया है अम्मा, और नाय कौनो। अच्छा, तेरी एकर घुघटारी का बात तू सुनाए लागियो। उ घुघटारी कबो जिम्मेदारी चेते ही कि चेती? अरे अम्मा, खुदै सोचो तू, हमरे लोग जब केहू घरे पहुँच जाइत है अगुअल बनाए के, एक्का घर ही के, एतना परिवार देखि के हथवा गोड़वा कुल निहारैनी मेहररुए कि मने देखी खेते वेते में काम करैनी कि नाई करैनी, देखी बर्तन वर्तन माजत होइहैं तो हथवा भरे में जाइनी बैठा हुई, तो देखी देखी सब खिसियाए जानी, चिक्कन मुक्कन कइ के जावा जात है। बकिर जब ताजा ताजा दादा वसाए रहब तो जरूर है ना हम बैठ जाई। तब अब हमरे लगे तो नाई बजट है कि हम मजूर दमाई ली। एतना एतना परिवार हमरे कौने कामे खाए? अरे हमार बहिनी लोग, यही गउँवे मा अपना सभे कइ डारत है, ना आजूर ना मजूर, हमरे घर के देखो। अरे रहै दियो अम्मा, काहे एतना तू परेशान हियो? अरे चली अइबे दादा, दमाई लेबे दिन भर, ओकरे बाद संझा धर उठा के फिर निकर दियत। हाँ बच्चा, उहे तो कहित है, ताऊ का महीना है, बड़ी बड़कवा हुआ तुहीं चेतौ। अब के बियाहे गवने कवन वो फर सिस्टम रहत बाय, अपना वहीं खाए पी के चली आवे का है, तो के जयमाल परे लागत बाय, ऊ ताम झाम पुराने जमाना का तो थोड़ा ना रहत है। अब के जमाना मा एक रोज दुई रोज गई बियाह निपका चली आई, और पहिले 6-6 महीना जाके टिकी रहे, बियाह नाई वराए जाए तब तक नाई आवे। अब के जमाना मा पैसा फेंक तमाशा देख। ए अम्मा, काव देई अपने मझिलकी बहिनिया का? अरे, गोहूँ टार दिहन है कलिया, बेचे बाटी, बीसन हजार तक रुपया दिहे बा बनिया, अपन जौन मन कहे अपन दई दियो सुतार एक ठो कुछु। हे अम्मा, हम तो सोचत रहन अपने तरफ से फ्रिज दई दी। आ हमहू सोचत रहन अपने तरफ से कूलर दई दी। हे अम्मा, हमार नाक कट जाई रे। हम ही भौजी के मझिलकी बहिनिया से हमार बहुत जमत रहा पहिले। हम जो नाय कुछ देब तो काव कहिए सब जनी, हमहू के दे दे पैसा, वाशिंग मशीन का मशीन दे दी अट्ठू। भौजी के बहन से हमार बहुत जमत रहा। अरे तो जमत रहा तो यही गउँवन तो बियाह के आवत ही जमायो। अरे वो छोटइये के बात कही तो छोटइये से जमत रहा। जब भौजी कबो लावे वावे तो जब वो अपने मामा के यहाँ जाके रहे लागी तब वो भेंट मुलाकात कम भय, नाहीं तो भौजी जब बैठा लावल करत रही पहलवान साइकिलिया से तो खूब जमाए। गाँव भरे मा संची रिया, गुल्ली डंडा रिया, कूद कूद रिया, गट्टी रिया, खूब खेली। केतने का मिली रिया वासिन वसीन का वसीन? वासिन वसीन का वसीन नाई अम्मा, वासिन वसीन का मशीन कहे जात है। वही मा कपड़वा धोए जात बा। ए अम्मा, 10 से 15 हजार मा निक्का मिलत रिया, और लोखलवा अगर देखो तो 10 हजार में मिल जाई। तो तोरे इज्जत का बात है तो लई ले 10 हजार, लई लिहे। आ ही तब अम्मा, हमरे बहिनिया का वो लोखलवा। हाय रे दादा, मुँह पे से कहत ही तो मड़वा कौन मेर सामनवा देबू, कुल डुप्लीकेटवे रही लागत है। ऐसन नाई करक चाही अम्मा। ए अम्मा, ऐसन ना कर रे, बहुत हमार डिग्री दोष रही हुए। सुन, 10 हजार तय दे दे, और 10 हजार अपने दुल्हा से मांग ली, और 15 हजार मा वाशिंग मशीन का मशीनिया दे दी, और 5 हजार मा ऐसे ऊस खास। ऊस खास रे कि खुश खास? हाँ अम्मा, वैसे मुँह से निकल के जल्दी मा, खुश खास के सामानो दे दिया भाई। हम्मै ओ ललका जिज्जी क तो अपने तरफ से बियाह तो करक परी। अरे तो या नहीं का अपने अपने भतारिया से मांगती हूँ, नाई कमा कमा धरिया है। अब सबका थोरा ना थाम हब। अरे जब तोहरे बहिन वहिन का बियाह परी, ललका के परी, तो अपन तोहरे लोग का गट्टा दे दिया भाई, जैसे बड़की का दिया है। अभी कहो कि बड़कऊ के बहिन का बियाह बा, तो हम सब जनी तो नाई ठौरे ठौर रुपया दे पाइब कि जा जवन के बहिन का सामान दे दियो। बड़की का दे दिया था, तनिक जिम्मेदारी समझैली, कम से कम तक तकवा के इनके लोग का लइका आई। हे अम्मा, तब रुपया के इंतजामवा कई दियो। अरे उ हमार काम है, इंतजाम करे बाटी, कह नाई कही कि बेचन है गहुआ। बहिर ही सुनत नाई ही। एक चीज तू सुने रहो कान खोल के, इनके लोग का तक तकवाई के वहाँ से लई आयो। नहीं है दखिनहिया तो कही पेट पिरात है, हई पिरात है, हऊ पिरात है, आवा नाई चाहिए, उ घिर्राई लायो साथे। अरे अम्मा, तू निचिंता रहो, हमार जिम्मेदारी है, हम लई आइब। हाँ, दे दी छूट जाए वहीं छटका। हे दतुला बहिनी, तू ही उधार बाढ़ी देती कुछ। अरे हमार भौजी अम्मा के समन मा ऐसे झुट्टो कातरन 40 हजार तक रुपया धरे बाटी। अरे हमार बहिनी कहो तहार गोड़वा धइली दई देतिउ, तो हमरो इज्जत आबरू रह जात, दई दी जिज्जी के बहिनिया का कुछ हमहू सुतार चीज। लई ले तो भौजी, का करे के बा, लई ले उधार, ओकरे बाद भैया से मांग के धीरे धीरे दई दियो हमार। खिल्लो के बारे में हम अपन जनवा निकाल देबे, एतना न मानत रहनी, अब ओतना मनऊ हम मोहाए। अरे हमार बहिनी तो यही गाँव आए जाती जाए रोजे मिले। तो जाई जिज्जी धरी उठाई। हाँ, हाँ बहिनी, हाँ, देखो बाती बाती में दादा हमहू भुलाए गएन, आज निकरे खाए। चलो धरो उठाओ, हरदिया के रसमवा हुआ त भाग आवे खाए। तनिक जिम्मेदारी समझे बाऊ, सही बात है, पानी वानी आए जाई तो धान वान भीज जात ना, ठीक है। यही नाते भौजी तुम्हें अम्मा मलकिन बनाए बा। हे बहिनी दतुला, तू ही जा, तुला पक्का पियजिया दई होती हो। अच्छा भौजी, हम तो जनतो ना है केकरे घरे लइके जाए खाए। अरे वह गोरुआ है कि हाँ सुधार ले यार, हन उन्हन बीच में पियजिया ना आई रहा, 80 रुपया किलो ना होई गए रहा, तो वनके ढेर रहा, तो ले यार हन उधार, तो जब अपने आई गए खरीद के तो दई दी। तुला पक्का दइया, ओकरे बाद तैयार हो सब। लाओ अच्छा। अरे हमरे खिलैया के केहू के नजर ना लागे। हे सब जनी आपन आपन लगाए भऊ ना पच पच दाई। आजु हरदिया कई शुभ दिना हो, केहू जदुआ ना डालई। हाँ जीजी, सभै लगावा गा पच पच दाई, दुई गोल पहिले लगा गई, फिर आपन गोलिया। हे आजु हरदिया कई शुभ दिना हो, केहू जदुआ ना डालई। आजु हरदिया कई शुभ दिना हो, केहू जदुआ ना डालई। ई गाना नाई भौ जेठू, हम कढ़ाई थे का गाओ तो। लाओ बहिनी, गाय दो, तोहरो वाला पुरियाई दिया, जना रिसियाई जाबू। हरदी बड़ी है खुशबूदार है, लगवा लो खिल्लो। हरदी बड़ी है खुशबूदार है, लगवा लो खिल्लो। ई हरदी तार दीदी जीजा लाए, यहमें परा है करुआ तेल है, लगवा लो खिल्लो। यहमें परा है करुआ तेल है, लगवा लो खिल्लो। अरे मम्मी जी, मस्ती मस्ती में याद रखो, चलना भी है। हे हाँ, चलहु क हो। अब जीजी खाए पी के निकरा जाई। जीजी, एक ठू करिया डोरा वोरा खिल्लो गोड़े में बांध दियो, नजर आइ जइहें जानियो। उहे हमहू कहे वाली रहनी कि एक ठू करिया डोरा कुछ बांध दियो गोड़वा मा, नाई नजर आइ जाई बिटियावा सही मा। मेरी सासू माँ जैसे खूबसूरत है वैसे इनकी बहनें भी। हाँ हो, करिक्का डोरवा बांध दिया है। अरे नाई गुल्लियो बड़ा सुंदर है, और महतरिया नाई देखती चमका करेली जूड़ा बांधे हरदम। हो तो मने गुल्ली क माई दादा फैशन मा बड़ी आगे वही, और डफला ऐसा सन के बिटियावे कुल। अब यह इतना रही हमरे खिलैया के नरक की नंदिये वंदिये हैं नहीं। जा भौजी, अगर मतलब की नंदी रहे तो नरक रहत सबके नहीं, तब ऐसा हमरे रहे तोरे लोग के नरक है। अरे दीदी, कुल कौन बात खोद दिहू? हे, खिलैया के बड़ा बेकार लागत हो, लागत है अपने नंदी लोग का बहुत मोहाई। नाहीं तब कहूँ तोरे लोग गत करिहें। ए जीजी, चलो ई मटर पनीर का सब्जी उब्जी बना, पुड़िया उड़िया खाए लिया जा गरमाए। कुल मेहरारू कब क गई हरदे के रसम पूरा कई के खात ही। हे हाँ हो, हमरे लोग ऐसे स्टेज पर रही जाब। पहिले पाँच जनी चलो पकड़ लियो हाथ और कोहबर मा बैठाए आओ खिलैया का, तब चलो खाओ। हे हाँ, सगुनियावत जाए खाए। सगुनियावे वाला गनवा गावत चलो और एक जनी एक लोटा धार ले लियो, चुआवत चलो पिछवा गिरावत पनिया। हाँ, हाँ, जीजी, है गनवा गाय जाई ना, यह हुआ सगुनियावे वाला गनवा। अरे, अरे, सगुनी की, अरे, अरे, सगुना, सगुना लाई जाए। अरे, तू हरे आंगनवा ये सगुनी होई है बियाह। हाँ, ऐसा। तुअरे के आंगना की मुअरे के आंगना चनाना गाछारू। अरे बहिया धई झका झोरली छिनारी पुता टूटई मोतिहार। अरे हरवा हरवा जनी करू धनिया, हरवा दियवै बेसाय। अरे लागई दियौ गौंवक बजरिया, हरवा दियवै गढ़ाय। हाँ, ऐसा रही, गौते चल कुल मिली कुलिन के हुआ सहरिया। हाँ, जीजी हर सलिया बियाह परत तो कोई नहीं होश रही। दादा, हमरे पतोहिया सीखे रहती ना, आगे चल के कुल पतोहन के नौके जमनवा कई बनाई करी कुल गनवा करे। कमर दर्द करने लगा बैठे बैठे। मम्मी जी, आप टेंशन मत लीजिए, मैं आपका यही वीडियो खोल कर गाना सीख लूंगी, गा दिया करूंगी। सुनियो सब है, कैसे बुद्धिमान ही बाबू, कैसे दिमाग लगाइस। अरे हमारे जिज्जी तब तार पतुआ हुआ ना, तोरे ही इतना होशियार ही हमारा जिज्जी। चलो भौजी, अब पेटम चूहो कूदत है, खइबो जरूरी है जाने, सही बात है, बगवज गाज उठी बस। हाँ हो, सही बात है, चलो ताजे खाओ ना, अम्मो बोली अब कि तोहरे लोग खड़ी वहीं गप्पा मारती हो, रसम पूरा होए के बाद आओ। दीदी, हम्मा खाए का कि नाई? हम ऐसे भूखे मरब? हे, खिल्लइयो खवाई दे बे। तब और का, तब और का खवाई दियो, बियाह के दिने भूखी रही हैं। अब दुल्हा पावत ही तो इतना कष्ट नाई करी है, बियाह के दिने तो भूखी रहे के परी। चला दादा सब जनी अब।